कहा था यार दिनेश। हाँ भैया। चंदा माँगे चलत हा दुर्गा पूजा का। कहाँ से स्टार्ट करा जाए यार, बोहनी अच्छी हो? चला पहले पंचम पटेल हियाँ चला जाए। नहीं यार, अगर हमार कहा माना तिवारी जी के हियाँ चला, उनका बेटवा एरोप्लेन में नौकरी करा था, अच्छा बोहनी होए। अरे नहीं यार, पंचम पटेल के बल्ली पर हुआ ठेका लेती घर और में। पैसा बड़ो बोले तो हम नहीं चला जाए। चला अच्छा, न तोहार न हमार। अक्कर बक्कर बम्बे बू, 80, 90 पूरे 100। तिवारी के हियाँ चला। ना, तिवारी के हियाँ नहीं, पंचम पटेल चला, नहीं हम बता रहे तू गुटखा खाते। अच्छा चला ठीक है, तोहरे बात मानी, चला पंचम में ठीक। चला। चला, पंचम बहुत पेड़ पर रखे हैं। यार, कहा था दिनेश भैया। हाँ भैया। पंचम भैया तोहरे घर बहुत अच्छा बनवाए हैं। अरे यार, मनई बहुत अच्छा, एकदम जान ला, बढ़िया फर्स्ट क्लास है। हमका तो इनके दुआरे सबसे अच्छा ही पीपल के पेड़ लागल है। पीपल तो भाई एक नंबर का है बाटे, गर्मी के लिए जान ला बहुत बढ़िया हवा देत है, बात यह है। बाकी गेट वेट तो बढ़िया लगवाए हैं यार, मालदार मनई लागत है। बोलावा, देखा केउ है घर में। चाचा, ओ पंचम चाचा। अरे चाची। अरे भैया, वाह, एक जने हैं यार, उनके ना है। हाँ, हाँ, नहीं यार, पंचम है। वाह, वाह। पंचम चाचा, जय माता दी। जय माता दी बेटवा, जय माता दी। तो बेटवा, आज इधर कैसे दर्शन दे दे? चाचा, नवरातन आ गया है ना, वही पर हम लोग माता रानी चंदा मांगत है यार, निकला है। अच्छा। हाँ। चाचा, तू कहूँ गरा का जौन का कुकुर को नोचे आ ले? नहीं यार, घरे दुआरे ये भैंसी वैसी कोर पानी करी थी ना, तो उहे पहन लेत कपड़वा, उसी कौनो दिक्कत नहीं है, वहीं जाते ही नवा पहन लेबे। अरे यार चाचा, ये बतावा, तोहरे पास इतना बिजनेस है, सब कुछ बात, तू यार फटहा पुरान पहन के घूमत है यार। अरे नहीं यार, ये गोबर पानी करी तो पहन लेना तो का हुआ, घरे दुआरे चल चाची जाए। नहीं है का? चाची नहीं है, 10 दिन पहले से नैहरे चली जाती। अच्छा, का करे? नवराता में होता है ना। अच्छा। वही बरे अटे। चाचा चंदा मांगे आए हैं तो फिर कुछ? हाँ, लिख ले। हाँ, ठीक है। पंचम चाचा। कितना लिखवा दे भैया? 11 रुपया लिख ला। ले यार, तू बेइज्जती करवा दे। वही चाचा, चाचा गुण गावत आवत है, ये 11 रुपया लिखवा। का यार चाचा बेइज्जती करावत तू यार? तो इतना गुण गाए, वहाँ शटरिंग धंधा भाई, धंधा बाटे, तू यार यहाँ 11 रुपया लिखवावत है यार। अरे तो का बेटा, चंदा होता है। चंदा यार, 11 रुपया तोहार नाम बढ़ गई करे, ई करे, कहें पहले कहें चला तिवारी खिया, तिवारी खिया जाए पे तैयार हैं, कहें बोहनी हुआँ से करा जाए, मगर हम तोहरे खिया आए पहले, हम कहे कहती पंचम पटेल शटरिंग वाले हैं, इनके पास पैसा ज्यादा है, चंदा देही बढ़िया से। तू यार 11 रुपया लिखावत है। चला ठीक है, तू 1100 लिख ले, लिख ले, 1100 लिख ले। यार, 1100 कुछ कम नहीं देता, तिवारी होते ना 5100 रुपया देते, माई कसम। अब का करी भैया, अब देख ला, अब का करी, अब कोशिश तो करते हैं, इससे अच्छा दिन के बड़का भैया चंदा दे हैं। बेटवा, पटरी बल्ली में बहुत उधारी होई गई है, जानता है? यार, उधारी समझी का, साल भर में एक दिन माता रानी त्योहार आ, तुहन देम का खत आ तू। अब भाई तिवारी खिया जाए, फट से 5100 रुपया दे देते हैं, तू 1100 रुपया देम का खत आ। अरे बेटवा, अब तो ऐसी बढ़िया इनके भैया देती यार चंदा। हाँ यार। कितना देती यार? अब तू दिन ना दे पाऊ, रहा तोरे बस के नहीं है। कितना देती बेटवा, तू बता तो। जा दे पंचम यार। दे ना पाऊ, जा दे, जा दे, पंचम। अरे कितना देती? जा दे, वो 2100 रुपया दे। कितना? 2100। 21 रुपया? हाँ, 2100 रुपया। 2100? हाँ। लिख ले, 3100 लिख ले, 3100 लिखे। अबहीं यार मार दे। अबहीं चाचा दिखाया तू शटरिंग बल्ली के पैसा। 3100 लिखा यार, जब भंडारा करबा, मैं 3000 और दे। यह देखा, मर्द वाली बात कर, माता रानी के पंडाल नहीं पैसा सजी। हाँ। और पटरी बल्ली जरूरत होई चाचा। तो ले जाया, हाँ? हाँ, ठीक है। 100 नहीं, 200 बल्ली जितनी जरूरत होई ले जाया। ठीक है, चाचा। दिलदारी वाली बात करा। देखे, अरे यार, चाचा है ना यार, पंचम चाचा हमारे यहाँ का हल्का लेता है यार। आवा चाचा लेके। ला बेटवा, 3200 रुपया। अरे यार, एकदम जलवा बिखेर डाल तो। चाचा, जान ला तू बोहनी बहुत अच्छी कराई दे, जान ला हमार दिल खुश हो गया, जान ला। 100 रुपया तोका लोग के खर्चा बर्चा दे, जोन इतनी मेहनत करता है धूपे में। नहीं चाचा, हमका लोग श्रद्धा हमारी माता रानी के नाम पे बस, हमका लोग हराम नहीं खाते। नहीं, हराम के ना, अपने खुशी से दे दे हम। अच्छा, चला ठीक है, अपने खुशी दे रहा, ठीक है। तोहार दिल बड़ा है, जान ला। जय माता दी। जय माता दी। चाचा, जय माता दी। जय माता दी। यार दिनेश भैया, जान ला, माता रानी के नाम पे बहुत पैसा मिल गया है। अगर ऐसे पैसा मिलत रही, जान ला कि दुर्गा पूजा बहुत अच्छे से मनावा जाए। भाई, चंदा अच्छा यार, पतरके भैया घरा तो आए गए। ए पतरके भैया! पतरकू भैया! हाँ भैया, आवत है। पतरकू भैया, जय माता दी। जय माता। जय माता दी, जय माता दी। बस भैया, माता रानी चंदा मांगे आए, जान ला। पंचम भैया 1100 रुपया दे हैं, तिवारी भैया 21 रुपया, तो 5000 तो 10,000 दे हैं। तोहरे जौन श्रद्धा हो, माता रानी के नाम पे दे जा। कितना ए भैया, ए, पंचम भैया 1100 ना दे हैं, 3100 रुपये, 3200 रुपये दे हैं। तैं कहाँ जाता बे? अरे भैया, वो नाला मछरी आ जाए, मारे जाते। अही सारे ऐसे मारा, चल। इन लोग केहन भैया? चंदा मांगे आई हैं। हमके भीख मांगे आई हैं। अरे यार, क्या रे? अरे, हमारा छोटका भैया है, बहुत मछरी खात है। ऐसा भाई जान ला, कनपटिया दे जान ला। हाँ। माता रानी के चंदा मांगे, इनका मछरिन का लाग गया। वही तो बे संझक बने खवाए, सबेरे खाए, फिर मछरी फसला लगावे जात। ई लकलकहा जात, ये लकलकाते रही। चल घरे में। कितना दे दी भैया? पतरकू भैया, जौन तोहार श्रद्धा हो, बाकी बहुत जने ढेर पैसा दे हैं। तोहार जौन श्रद्धा हो, माता रानी के नाम पे दे दे, माता रानी उद्धार करे। माल डारा है भैया। तो वहाँ दिखाते हैं। 10 रुपया यार पतरके भैया, बेइज्जती ना करावा इनका, बहुत गुण तोहार खुना जाए है। 10 रुपया से कुछ ना होए। अरे ले। अरे यार भैया। पतरके भैया जान ला, माता रानी प्रसाद तोरे नाम पे चढ़ी। अरे यार, दिल खुश कर देता है तू। पतरके भैया जान ला, 9 दिन का प्रसाद जान ला, तोरे नाम पे बने का है। पतरके भैया, जितना पंडाल लागी, ओमा जौन पोस्टर लागी ना, ओमा लिखवाओ अच्छे पतरके भैया। अरे यार। और जौन पूरी कचौड़ी बनी ना, हाँ। पूरा अलाउंड करबे, सब पतरके भैया करवाए हैं। ले यार तू। और जान ला पतरके भैया, हाँ। जितना पंडाल में व्यवस्था रही, सबसे ऊपर तोहर नाम अलाउंस कराओ, पतरके भैया। ले फिर। 500। यार पतरके भैया, एक बात और बता दी तोका। जान ला मौजम सबसे ऊपर चंदा तोहार अलाउंस करा देब। ले यार, ये ले पकड़ा। पतरके भैया बहुत दिलदार मनई है दिलदार यार। मनई है यार। और जान ला पतरके भैया, तोहरे जैसे दिलदार मनई केहू है नहीं, एका हम 100 बार अलाउंस करा देब। तबे कागज लेके आवे घरे दुआरे का। नहीं, नहीं, बस पतरके भैया, रहा जा। बस, बस, बहुत, बस। माता रानी की कृपा रही, बहुत पैसा है। ए, माता रानी की कृपा से घरे दुआर लिख देब ना। नहीं पतरके भैया, इतनी कृपा कर दिया, बहुत आ जाए माता दी। जय माता दी। तनिक देर और रहा यार, खेतवा बारिया सब लिख देंगे। आवा चली यार, हमरे चाचा बैठा है, ले लेवा जा। हाँ, हाँ, नहीं, सही है। दुल्हनी के भैया, जय माता दी। जय माता दी। अरे, हम लोग माता रानी के चंदा मांगे निकला है, जौन कुछ होई, 11, 51, 21 और 1 किलो घुघुरी दे दे। आवत है? हमसे नए पुरवा जौन शिव मंदिर नहीं बनी है, वहीं से आवत वही है। अब करी माता रानी के पंडाल लागी, जौन कुछ हो सके दे दे और शामिल रहे। 9 दिन माता रानी के पंडाल में रहे का है, माता रानी उद्धार करी, तोरे बेटो के बियाह होई, नाती पोता जल्दी खेलौबा और ली आवा दे जौन कुछ होई। ले यार चाचा का देत हैं, देखा अरे जौन कुछ देत हो 11, 51 लिख ले, वैसे हर साल घुघुरी देत ही, ज्यादा नुकसान ना लगाओ। हाँ, नहीं, सही है, सही। बहुत है यार, हाँ, बहुत बस, है। बस, बस। लिखा है? देखा है, एम्मा दुल्हनी के भाई ना लिखा है, एम्मा। नहीं। अरे यार, दुल्हनी भैया ना। श्री श्री सुरेश चंद पटेल। पटेल का तो इतना दिन तोका यही पढ़ाए लिखाए हम, पूरा पैसा बर्बाद कर देता। पटेल लिखा। लिखे ही पटेल। हाँ, दे पर्ची। जय माता दी। जय माता दी। अब आगे देख ले। भैया हो, अब सुखई चाचा बैठा, उन्हों चला चंदो ले लेवा जाए। बिल्कुल ले ला, बिल्कुल ले ला, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए हैं, सब रुपया का करी धई के। सुखई चाचा, जय माता दी। जय माता की, जय माता की। सुखई चाचा, हम लोग नवरातन के चंदा मांगे निकला है, वो चंदा में लेते ही। अच्छा। हाँ। कहाँ तई चाचा ही पहिया पड़वा? पड़वा या? कब करस बच्चा? अरे हो ये 15 दिन। चला माता रानी कृपा रही, जल्दी नहीं हो बच्चा करी। तो द्या कुछ चंदा उंदा दे दे। पड़वा अटे। पड़वा या गलती हो गई। तो द्या कुछ माता रानी के चंदा ले आई यही। और चाचा अब करे घुघुरियो नहीं पहुँचा है यार। मौसी यहीं तो लेके आओ। यार चाचा तो अंड बंड बोलता है यार। चाचा पहुँचाए जाए घुघुरिया तनी से का। मौसी आई है तो हाँ, दिक्कत नहीं, घुघुरिया पहुँचाए जाए अच्छा, 9 दिन माता रानी के पंडाल लागी और चाचा और चाची के लिए आया है। भाई चाची के लिए आया है। माता रानी की सेवा करे का है 9 दिन मिलके। ठीक है, ठीक है। ठीक है ना? जय माता दी। जय माता दी।